नई साइकिल खरीदे हैं। हाँ यार मोटू भाई, हमरे लगे, पापा के लगे पैसा होत, हमहू खरीदते हैं। मोटू भाई ना चलावे देबे? नाहीं भाई, हमार पापा देख लेइहैं, मैं बिगड़बो करिहैं। यही दोस्ती, यही प्यार। अरे भाई ना देब, जौन देखता साइकिल फाइकिल हम ना देब अपन। हम बहुत पुराना ड्राइवर है, हम चला लेइत है। नाही, अब बिगाड़ देबा, हमार पापा मारबो करिहैं। यहाँ चला लेइत है। उधर जिन जाए चला, ना हमार पापा बिगड़बो करिहैं। इधर ले जाए। रुक, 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 ये ना चला जात। इधर गोड़ कर, इधर गोड़ कर, तब चलाओ। ए, तो दोस्त। हाँ, दोस्त, ऐसे। हाँ, चल, चल, चल। चल, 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 चल। हाँ, ऐसे, ऐसे। ससुर, तोहका इतना मेहनत कमाए के हम साइकिल खरीदी, तू यहीं तोड़वावत है। उठ, उठ, उठ। यहाँ, यहाँ तो। ससुर, इतना मेहनत तोहका खरीदे, तू यही तोड़वावत है। कितना मेहनत खरीदे ये काम। चला, चला, तोहरे बाबू को ले लिए चलते, चला तू। साइकिल पकड़, साइकिल पकड़, चल। ए, यहाँ लखा, यहाँ। केतन काम करता है, तोहर बेटा हमार साइकिल न फोरे बा, 3000 खर्चा है, के दे? भैया, कब साइकिल ही था हमार बेटा ने चला। अगर इतना ही चलाओ सहूर ना, अपने बेटा खरीद दे साइकिल और हमार तोड़ेगी। बताओ ता, हमारे लड़के बहका बहका तोड़वाता साइकिल तू देता है? भैया, हमका पता ना रहा, तू रोबा। साइकिल खर्चा ही बताओ पहले तू। भैया, हमका ना पता रहा। पता ना रहा, पता हो तो तू दे, ओकर खर्चा हम चाहे जैसे बस। के कह रहा तो का एक साइकिल चलाओ रे? ए, नान का नाम वो कह रहा है, तो कह रहा रे? नहीं। ए, नान का नाम? समझा अपने लड़के के। कहीं दूसरे साइकिल जिन छुओ कर, तो हम खरीद दे हो साइकिल, लेकिन पैसे ना बाटे। अगर इतना चलाओ शौक हो तो हूँ कह रहा हूँ अपने लड़की की साइकिल खरीद दे, लेकिन हमार आज बार साइकिल छुइए जिन, ओकर खर्चा को बनवाए पड़े। और तू ससुर लग घूमत रहबा, चल घरे। भैया, इनकर तरफ से हम गलती मानते हैं। गलती माने चाहे ना है, साइकिल में जौन खर्चा है, वो कतई दे है, मना दे रहा है। अब हमें बता देते हैं, और बाद में फिर हमका ना आवे पड़े हैं। भैया, हम कैसे देबे? हमार गलती है। इतना हमरे पास सामान है, तोहार लड़के तोरे, तू न देबे, के तोरे दे? बताओ, तोहार लड़के है ने? हाँ। हाँ, तो ई तोहार सार तोरे बा, तू न देबे? भैया, गलती हो गई बेटे, लड़के से गलती होत है। तो लड़के है, लड़के क्यों कहा फोड़ दे, गलती में हो गई, बताओ तो है। हम यही जानते, पैसे तोका देंगे बस। अब भैया, बताओ कैसे हम कैसे करे थे, काट के हम पैसे कमाते हैं, हम ही जानते, बताओ तो। भैया, हमहू काम करे, हमहू खून पसीने से काम करी। कमा था, तुम्हारे खरीद दे दिया। आप तो जाते, आज बाद कबो तुम गलती करिए, बता देते हैं। ठीक है। हाँ, चल, चल। कही तो का? तोका बेटवा समझाए थे ना, तू घर दुआर जिन जाकर के सर सामान जिन छुओ करे ना, लेकिन तू मनबे नहीं करता। देखा तो हमरे इज्जत मुत चला गए। बाबू, बाबू, हमार साइकिल के दिवाई दीजिए। रुको बेटो, हम तोका भियाने साइकिल दिवात बाटे सेकंड हैंड। आओ चला। जय राम काका। जय राम, जय राम। और हो? हाँ, और सब ठीक बाटे काका। कहाँ आज हमरी ओरी? अरे, ये बेटवा ना, एक जने के साइकिल ले लेन रहा, खूब रोबात रहेन, हमका मारे दौड़त रहेन। वही हम कहे चलिए काका, अगर तोहरे लगे साइकिल होता है, तो बताओ तो दे देता हमरे बेटवा। बात तो हमरे लगे एक पुरान साइकिल तोहरे लड़की के जमे के नहीं आई। दिखावा, अगर जम जाए तो ले लेबै। लेकिन ओकर दाम जनते ही है। दिखावा काका, दिखावा। दिखाई देते ही। दिखावा। पूरा 5000 खरीदे रहे। 5000 के? दिखावा। हट जी, बचाओ, बगल हो जी, बगल हो जी। देखा साइकिल है, देखा एकदम फर्स्ट क्लास है। देख ले बच्चों, देख ले। देखो, देखा, चलाई को देख ले, देख ले। हाँ। बाबू, हमें साइकिल जम गई है। जम गई बेटा। कहो काका, कुछ कम बेसी न करबे? बचवा जनता यहाँ जब साइकिल आए ना, हमार नात केहू लेके नहीं चला रहा, तब तो ओकर महतारी बाप चला गए शहर, तबे हम बेचत ही। पूरा 4000 रुपये लागे तोहका भी। 4000 रुपये काका बहुत बाटे। तो ना है बचवा, उसी कम ना होई पे, जा तू। अरे यार काका, हमार बेटौना बहुत पसंद आ गई बाटे साइकिल, ये देखत है। अरे आई के का करी बचवा, जा तू, इतना कम ना होई पे, जा। अब का करी काका, जा तू। वैसे दामो ना बताए, कितना देबा? ए काका, तू उतना दाम बता देता, हम ज्यादा से ज्यादा 3000, नहीं तो 2500। ना है बचवा, इतने में ना पड़ पिया, जानता ही है, जा। इस साइकिल जानता ही है, 5-5 हजार में नहीं, नहीं आवत, जा, बचवा ना पड़। जानता ही काका। जानता है समय। चला बेटो, उनकर नातिक साइकिल है ना देता। बाबू, हमें साइकिल दे बाबू, हमें चाहिए। बेटो, उतना पैसे ना बाटे हमरे तोहरे लगे, जो उनका साइकिल खरीद साइकिल देवाई दे। रह जाए दे, रह दे। पैसे ना बाटे हमरे साइकिल लगे। ए राम खिलाओ, सुने जा, राम खिलाओ, नहीं आवा, नहीं आवा। चला बेटो। का काका? तोहरे लड़के के मुँह देख के ना, हम साइकिल दे देते, जा 2500 में ले जा तू, ले जा चलावा। मौज करा। वैसे हमरे घरे केउ रहे चलाए ना, ले जिया। चला तू बेटवा साइकिल लेके, हम पैसे दे के आवत हैं। चला जा, चला। चला ठीक, जा, ठीक ना? जय राम, जय राम। जय राम। जा। देखा ता बेटवा, सूरज का अपने दोस्त के साइकिल छू दिहा। देखा कितना हमका बोलेन है, हमरे इज्जत पे माटी फेर देहे बाटेन। और वो अपने काका के देखा, देखा कितना प्रेम से बतलात है ना, हमहू कितना प्रेम से उनसे बतलाई थी। और साइकिल देखा देवाई देहे ना, देखा 4000, 5000 के साइकिल हमका 2500 रुपये में देहे बाटेन। हाँ बाबू। लेकिन तू रच्चो बेटवा टेंशन जिन लेहा, जब तक तोहार बाप जिंदा बाटे, तोहका कौनो चीज की कमी न होए दे, ठीक है? हाँ बाबू।